आधा घंटा लाइट और रुक गए हो तो पूरा खेत होइ जात हमार। चल, अब दुपहरिया होइ गवा, बाबू हमरे वहाँ मेहरारू ले आवा हुइहैं, घरे चलिए, बना बनावा खाए के मिले। आज 4 महीना होइगा मेहरारू गए हमरे। आइगा हुइहैं बाबू हमरे, अब बना बनावा खाए के मिले। अम्मो हमरे खुश होइहैं, भुनुन भुनुन लगाए रहत हैं संझा सबेरे, खाना बनाओ, ई करो, ऊ करो, दुनिया भरे। अम्मा कहाँ आवत हैं भरी दुपहरियो? तू हियाँ बैठे हो बेटवा? खेतवा सींचे के रहा अम्मा ना, वही भर दिहन। आधा घंटा लाइट और रुकी होत, होई जात, रुक गा। भवे नहीं किहिस। बाबू तोहार गए रहे तोहरे ससुरारी। तो का भा, लेके आए? तोहार ससुरारी वाले कह दिहिन कि जबले नंदोई ना अइहैं, तबले बहिनी ना भेजब। तो हमहू ना जाब अम्मा, हमें जाए के हो तो 4 महीना पहले गवा हो, ले आया हो तुमका। जाओ चुप्पे ले आओ, अब हमसे खाना बनाउब सपरत नाहीं। हम एक दाँव उनके दुआरे कह के आवन, तोरे दुआरे सारे मूते ना हुए। और गड़बड़वा हमें कहे बाय, तोरे रिश्तेदार हमरे 72 जने हैं। अब कौन मुँह लेके जाई हुआँ? हम जाब ना अम्मा, बस बाबू के भेजो फिर से। हमहू यही कहि दिया है और तोहार बाबू यही कहत है, जाओ चुप्पे ले आओ बहुरिया का, नहीं तो भूखे मरो, हम ना बनौबे खाना साना। अब कैसे तुहें समझाई अम्मा, वही रतौंधी वाली बीमारी हमार ठीक नहीं भय बाय। लौंडा क बराती गा रहन, उनके रात में जनवा से न बैठा रहन कि केहू जान न जाए रतौंधी होत है। कौन मुँह लेके जाई, बस वही जान जाए तो और हम बेइज्जती। हम यही के मारा नहीं जाइत हन, नहीं तब तक हम पहुँच गा होइत मेहरारू लवा। मेहरारू बिना केहू के चला है कि हमरे चले? सिर्फ तोहरे दुनो के लिहाज में जाइत हन बस, और बाकी ओकरे सारे के मुँह नहीं देखे के हमार मन कहत। बच्ची, नंदोई के फोन वोन आवत है कि नाही? नाही भौजी। अरे तुहिन कइ लिया करो इधर से। जौने हिसाब से ताव दिखाए के गए हैं हमका और भैया का, तब से हमार आत्मा रूठ गए बाय। उनसे हमार बात वात करे के मन नहीं कहत है। अरे नाही बहिनी, रिश्ता निभावे से चलत है, तोड़े से नाही। आखिर जाए का है तुम्हें वही घरे, और गवैया से बात कइ लिया करो। हेलो। अरे हाँ, हम बोलत हन। हाँ, बताओ। अरे हम कहन स्टेशन से उतर गया बाटेन, केहू भेज देवा कि हमका लेके जाए। आइत हन तोरे लगे, और तैयार रहो, आजे आवे के बाय। अच्छा, अच्छा। भौजी, वो आवत है, स्टेशन पे उतरे हैं, कोई का भेजो लेके आवे। के, नंदोई? हाँ। अच्छा, अच्छा। बब्बू, ए बब्बू, इन्हों का जनी कहाँ चले जात हैं। एक तो गवैया वैसो नौकिया है और इन्हों का जनी कहाँ है। ए बब्बू! का अम्मा, का है? कहाँ रहे हो? अरे वहीं बहरवा बैठा रहन, का हो, कुछ होई गवा? अच्छा जाओ स्टेशन पे, तोहार फूफा आए हैं, जाके ले आओ। जाओ अम्मा, तू जौन मेर गोहरायो, हम जानी कोनो हैबी देबी आई है। फुफ्फा आवत है ना। अरे भैया, वही कौनो हैबी देबी से कम है? बात बात पे रिसिया जाते हैं। जाओ ले आओ उनका स्टेशन से। अब अम्मा कैसे जाई आने? गाड़ी बाबू लेके चला गवा है और साइकिल हम चला के जाबे ना, गोड़ पिराए लागत है। अरे भैया जाओ, चले जाओ साइकिलन से। फुफ्फा और हमारे जी को खैया से लगाए रहा थे। आधी दूर हम चलाओ, आधी दूर फुफ्फा चलइहैं। हाँ, ठीक है, जाओ लेके आओ, वरना रिसिया जइहैं। अरे अब की संभारे रहो भैया, फिर ना गोड़े ओड़े पे चढ़ाए दियो। मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, कजरे ने ले ली मेरी जान। ए नौ ठाकुर, ए नौ ठाकुर, अरे उठबो। का भैया, पंचर बनवावे का है, दाढ़ी बनवावे का है हो? अरे ना पंचर बनवावे के बा, ना दाढ़ी बनवावे के बा, थोड़ा मसाज कर दियो। ले लो, जल्दी करो, बहुत जल्दी महान भाई। आओ भैया, दोपहरिया में है, केहू नहीं मिलता है, मजा सवई करी। अरे, अरे, हम के साथ भैया, बब्बू बहरिया लियो दोपहरिया में। अरे यार, फुफ्फा आवत है हमरे, नहीं जाता ना आना स्टेशन से। फुफ्फा आवत है? हाँ। बब्बू भैया, लेकिन बुरा ना मान्यो। हाँ। तोरे फुफ्फा नंबर 1 के चूतिया आदमी है। अरे हमार आवर है, बेरा नाश कई दीन है। और ऑर्केस्ट्रा नहीं होए दिहिन, 10-10 के गड्डी बताओ कराए लेन, सब बेकार जाता है पैसा हमार। पता नहीं कहाँ रही है। हेलो। हेलो। अरे का वहाँ है कि हम लौट जाई? 2 किलोमीटर पैदल चला, आदमी केउ देखा नहीं पड़ा। अरे बब्बू गए हैं, पहुँचते होइहैं। पता नहीं गए हैं, गए हैं। ये दू दास बतावत है, रखो। हाँ। अब फोन कइ दिन कहीं केहू भेजो, आ ना आवे हम। अब हम कहन मसाज करा ले तब जाबे। नहीं, सही कियो, केहू ऐसो नहीं आवत है दुपहरिया में। चलो, तुहीं आई गयो, 10-5 रुपया का काम बना। पता नहीं कहाँ रही है। हेलो। हेलो। अरे, अइहैं कि हम लौट जाई महारानी, चूतिया इसमें बनाए हैं। 2 घंटा होइगा पैदल आवत हमें। अरे बब्बू गए हैं, पहुँचते होइहैं। पहुँचते होइहैं, पहुँचते होइहैं, यही तो बतावत ही बार बार, रखो। पहुँचते होइहैं, साला घामे में हालत खराब है। लेकिन बब्बू भैया बुरा ना मान्यो। हाँ। तोरे फुफ्फा नंबर 1 चूतिया आदमी है। अच्छा। आवा रहे हैं, हमार सगरो 800 रुपया किलो बियरन रही है, सत्यानाश कइ डाइन। और ऑर्केस्ट्रा नहीं होए दिहिन। और भैया, हम तो गनो सेलेक्ट कइ ले रहन है। कौने पे नाचे का है? कौन गाना? अरे यही रहा। सैया जी दिलवा मांगे रे गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगे रे। अच्छा, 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 बस, बस, बस। हाँ भैया, लेकिन मारी सब गुड़ गोबर कइ दी। अब का करबो यार? यार, 2 बज गए भगवान। हे बजरंग बली, जैसे अबहीं तक लाज बचाए रहे हो, वैसे लाज बचाए रहो कि हमरे रतौंधी हुआ थे। ससुररिया वाले ना जाने, उनके लड़कौ के बियाहे मा कौनी खान निपटाए लिहन है चोरी चुप्पा। आज ना पकड़ जाई भगवान। चलो जल्दी दिने दिन मा लइके वापसी लौटे के बाय। ये गाना हमहू रिहर्सल किहे रहन है। कौन वाला? अरे वो जौन गनवा है, हमरे राजा जी के दिलवा टूट जाए, हमरे राजा जी के दिलवा टूट जाए, हमरे राजा जी के दिलवा टूट जाए। हे भगवान, सोचे रहन दिन बैठे के पहले घरे पहुंच जाबे, लेकिन बबुआ अबहीं देखाई नहीं पड़ा। पता नहीं कितनी धीम गाड़ी चलावत है। रुको, फोन करी, फिर कहाँ रह गए हैं। हेलो। हेलो। अरे कहन बब्बू किथी से आवत है भाई, बहुत देर लाग गा। साइकिल से निकला है। साइकिल से? गड़िया का होइ गए? गड़िया भैया लेके गए हैं। भैया लेके गए हैं। उ सार तो वैसे ओका पता रहा कि हाँ सुभाष आवत है, तब वही खैयस लगाए बाय। अच्छा सुनो। हाँ। अरे हम कहन कि तैयार रहो, बहुत ज्यादा देर ना किहो, हम अउबे संझा ले घरे पहुँच जाए के बाटे। ठीक बा। हाँ, पानी पत्ते के बहुत ज्यादा खैयस ना रखियो। ठीक। हाँ, तैयार रहो, बस हम पहुँचते हैं, हम पैदल पहुँच जाबे, सरऊ आवे चाहे ना आवे, रखो। हमारे राजा जी का दिलवा टूट गई। हमारे नहीं भैया, ई वाला। अरे सैया जी दिलवा मांगे रे गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगे रे गमछा बिछाई के। चुमा चुमा दे दे या कबार गोरिया। मार गोरिया। ए, ए, छोड़, हाथ छोड़, ए, मार के थप्पड़। बब्बू भैया, फुफ्फा आई गए, फुफ्फा। फुफ्फा मारे गोली यार, जान करो। अरे गोली ना, छोड़ दे। फुफ्फा भैया। ए, बब्बू भैया। अरे यार, फुफ्फा आई गए, फुफ्फा। तू डारिन हाथ। अरे फुफ्फा, हम तुहन का आना आवत रहन। आज सारा आवा हम देखत हन, ये नाचत हो सारे, ना उठा के साथे मिलके। सिगर तू बारी मार डरे है घामे मा। ओकरे बाद ये तू डांस करता है। कहाँ जाता है ना ठाकुर? साले कनबुलियाऊ तो है। सुलगी बात है ऊपर वही बियाहन से। तेरे बुआ कहेगा? हाँ, हाँ। हाँ, हाँ, बुआ। अरे बुआ, यहीं लगाइन खड़ा हन, कब्बे से इनका इंतजार करत रहन, पता नहीं कहाँ रहे। जब फोन मिलाए बिजी आवे। हाँ, कोनो दूसरे मेहरारू बतियात रहा होइहैं। लेके आइत हन हम। दूसरे मेहरारू बतलात रहन है? जैसे तोहरे बाप के चक्कर है 50 जगह, वैसे तू हमहू समझत हो। साले तोहार सबके बचले तलाक करवा दे हमें दू परानी के बीचे मा। बेन्नी खेत में दौड़ा दौड़ा मरवाए रहो, हमें भूला नहीं है कुछ, हमें सब याद बाटे। बस भैया बन जाए दो जैसे बनत बा, मेहरारू का आने आवन लेके जाब और संझा हुए से पहले हमें पहुँचे के बा, चलो। ए फुफ्फा, रुकबो भाई, साइकिल लावा हम तो बैठो साइकिल अपना। हम ना बैठम, पैदल निकल जाब। अरे यार बैठो, तू हमेशा तहार एक खैस रात नाटक, बैठो। बैठो बताइए। जल्दी करो यार, संझा होए से पहले घरे पहुँचे के बा हमें। अरे जल्दी आओ ना फुफ्फा। चढ़ते हो नहीं? दरअसल हम डबल नहीं चला पाए फुफ्फा, हम सिंगल ही चला पाए। हमका ना का करे चलाए हो यार, रिसीव करे। हमका थक गए, अब पहुँचा देबे। चलो। अरे यार, मरीज कस बैठाया है यार, अच्छा नहीं लागत बा भैया। अच्छा, अच्छा, रुको, रुको, हम ही लेके चली जाए, रुको, रुको, नहीं कहूँ गिरा देबो यार, पकड़ो। हाँ यार, सबसे पहले घरे पहुँचे के बा हमें भैया। चलो, ले चलो फुफ्फा फिर। बैठो। यस बिहिन है गदहरा का हुआँ लावे, ये साइकिलिया नहीं चला सकते। देख के फुफ्फा, देख के। अरे यार, साइकिलियो तोहार फूंके लायक बा यार। अरे बाबू साइकिल आए। जा, जा। वाह फुफ्फा, वाह, क्या साइकिल चलावत हो आप, वाह, मजा आ गया। फर्जी वाली बात ना किहो पप्पू यार, जान लिहो। नहीं फुफ्फा, चला लेत हो तू। साइकिलिया तोहार बरे लायक बा, या देखो तो गियर ऐसा लागत है। ये नंबर 1 के साइकिल है फुफ्फा। कि तोरे बाप खानी हो गड़बड़ बा। ओ, बहुत दूर बा ससुराल। जौने ताई हम ट्रेन से आई थे। हाँ। अरे राम। बब्बू, ए रे, उतरो यार, घर आएगा तोहार। अम्मा, ओ अम्मा, पप्पा आए। हाँ भैया। ले आन फुफ्फा का। आ गया नंदोई। हाँ, आ गए। भाभी, अरे हम कहेन ना कि जल्दी कह दियो, तैयार होइ जाओ, विदा विदाई सोकेरे करा दियो। संझा ले हमें घरे पहुँचे के बा, अम्मा के तबीयत बहुत हमार खराब बा। जानियो, तो जाओ जल्दी करवाओ। अरे बिना पान पिए चले जइहो नहीं का? पानी पत्ता तो लाओ, हम पी ली, लेकिन जल्दी करवाए रहो, हाँ, भाभी। इधर आ जाओ, भाभी। हाँ, जाओ। ए, तू ही थका हो सबसे ज्यादा यार। अरे फुफ्फा, बैठो ना फुफ्फा, जगह यहाँ बैठो। उठबो यार, सबसे ज्यादा तू ही थका हो का? अरे फुफ्फा, थका लागत है। हाँ, साइकिल चला के हम लान, थका तोरे लाग बा। लो गो, यहाँ पानी पियो, हम सब लोग उनका तैयार करी थे। हाँ, तैयार करो, काहे संझा हो जा भौजी, जल्दी निकले के बा हमें। देखा तो 6:30 बज गए, यही ने। अच्छा फुफ्फा, हम आए थे पानी नहीं पियो तब तक, हाँ। हाँ। ले गवैया, पानी के साथ मिठाई। गवैया, ई गुस्सा के लोटवा काहे फेंक दियो? कौन बात होई गई? किया गिर गया रहा अम्मन, भौजी? अच्छा, ए भौजी, तैयार करो, बहुत देर होत बा हमें। अम्मा के तबीयत खराब बा, सवेरे पहुँचे के बा है। बहुत अकताओ ना गवैया, आराम से तैयार हो गया, तैयार हो जाए देओ। अपने घर आए, गैरे के ना आए कौनो। भौजी जल्दी करो, बहुत देर होत बा। जल्दी करो भौजी। अरे फुफ्फा। आओ चलो तुम्हें बगिया घुमा ले आओ। चलो फुफ्फा। अरे तब तक बुआ तैयार है, चलो घुमा ले आओ। दरअसल वहीं भैंस चरत है आपन, हम कहा चलो इसे देख ले, चलो घुमा ले, तब तक बुआ तैयार हो दो। बुआ तैयार हो, फुफ्फा के लेके आई थन। आओ चलो। अरे तब तक आ जा, आ जा। अरे चलो दो। अरे तो फुफ्फा, तू यार मजाक करे के आदत नहीं के फुफ्फा, सब कुछ ठीक लाग सकता है। और दी? मुंशी भैया, अब तोहरे में पहिले वाली बात नाही रह गई। पहिले एक पैग मार लियो तो पूरी देह गनगनाए जात रही। अब 10-10 गिलास पी जाओ, जनाई नहीं पड़ता। आओ फुफ्फा। कहाँ ले चलता हो यार, घरे से बताओ था। खांसी की दवाई यहाँ बहुत बढ़िया मिला था, तो 3 से सर्दी भई बा हमरे। बैठो, अब मजा आई एकदम। बैठो। और हाँ, ना ठाकुर। बैठो बब्बू भैया। कहाँ फुफ्फा के ले आए हो आज, हैं? अरे फुफ्फा वाले ने फुफ्फू ले चली। नहीं, ठीक। बैठो फूफा, बैठो। ए भैया, हम यमन सम्मा नहीं रहित भैया। अरे यार फूफा, बैठो तू। और जौन तू धैना अपनाए अपने बाप वाला ना, छोड़ दियो। उ सार बर्बाद कर, तुहूँ बर्बाद कर दे। अरे फूफा, बैठो तू। चुप रहो सारे, नहीं तो जवन थपरा मारे, मुँह मारे छल्ल से इठा, जितना पे हो उगिल दे वो ही कहीं। देख लियो बब्बू भैया कैसे बोलत है। अरे बैठो फूफा, बैठो, आराम से बैठो। पिए हम कहाँ पे करते हैं, बैठो तो आराम से। दो गिलास निकालो भैया तो। पकड़ो गिलास। ये मुँह। फुफ्फा, बैठो फुफ्फा। बैठो फुफ्फा। अरे ठीक। अरे। अरे बैठो, ये दारू ना आता है, दवाई आय समझ लो। एका पिए से ब्लड सर्कुलेशन सही रहत है। फुफ्फा बैठो, बैठो फुफ्फा। ठीक है, पियो। तू फुफ्फा ना बैठो, हैं? हमहू ना पियब, जाओ। बैठो फुफ्फा, हमसे बहुत मानी हो फुफ्फा। बैठो फुफ्फा। हाँ, बैठी थन, बैठी थन, दूर रहो। बैठो फुफ्फा। सुलगी बात हो रे, ऊपर चोरी निकाल ले आवा हो। अरे है फुफ्फा, एक गिलास मरबो। यका दूर रखो हमसे, मुँह दूर रखो, मुँह से हम बहुत परेशान हैं। इनका हमार कसम यार, हम मर जाब, पी लियो फुफ्फा, पियो फुफ्फा। तोहरे मरे से हमें कौन मतलब निकरे बे? फुफ्फा, हमें लागत है रिसियान हो। पहले ही बताओ, मैं माफ कियो कि नहीं कियो? माफ किहन, जाओ। माफ कियो फुफ्फा? हाँ। नहीं, हमें जल्दी कराओ यार, यहाँ बैठा है चूतिया कैसे यार, हमें नहीं है पसंद ये सब जगह। हमें पता है फुफ्फा, मारे रहन जब चट से बोला रहा, तो हमें लाग है कि तोरे दर्द बहुत चटान हम करे। नहीं, वैसे में खाई गए। लेकिन फुफ्फा, तू पूरे गांव के रिश्तेदार हो, हमारो रिश्तेदार हो। हम चूतिया हुई। जितनी इज्जत बब्बू भैया ताय है, उतनी वसे ज्यादा है तोरे ताय फुफ्फा। मार करिया जा हो तो ठीक, फुफ्फा। जल्दी पियो यार, पैक पे पैक मारा था हम। फुफ्फा, हम अपने की एकता माफी मांगी थन। हाँ, ठीक है, ठीक है, क्षमा है। फुफ्फा, पहले ये बताओ, हमें माफ कियो कि नहीं कियो? माफ कियो, माफ कियो, जाओ। माफ कियो तो एक गिलास पियो फुफ्फा से, तो जान जाब माफ कियो। पीते हो नहीं फुफ्फा, दारू पिए का चोरी करावत हो। यार, ये कैसे हम ना पीबे? तुम्हें हम कहन यार, चलो हमें संझा के पहले घरे पहुँचे के बाद, बात नहीं समझाता हो। अब फुफ्फा, तुम्हें आज रुके के पड़े, हम तो ये कहे थे, आज रुके, सवेरे जो है, ना उठा के। फुफ्फा, जल्दी जाके जल्दी पियाओ भाई। फुफ्फा, देर हुआ बा फुफ्फा, हम ना पीबे यार। लियो फुफ्फा। अरे, अरे, हम ना पी ले आओ फुफ्फा। आराम से, आराम से। ये शाबाश फुफ्फा। मजा आवा फुफ्फा। मजा का कटहरा हुआ यार, मिक्सचर है। कब्बो हमारे एरिया में आओ, मांझा में उत्ता कड़ी दारू मिलत है कि एकदम लुट जाबो एक पे पैक में। आओ फुफ्फा। दारू का मुत्ती है। जल्दी करो भैया, हमें संझा के पहले घरे पहुँचे के बा यार, तोहे बुआ तैयार है यार। फुफ्फा, आज तू रुको और नाऊ ठाकुर साथे तू घरे आओ, जाए भैंस देखी, वो चरत बा, अपने भैंस आए वो, मैं जो खेतन पर गए। और फुफ्फा पैसा नहीं लावन, पैसा दे दियो है। टेंशन ना लियो बब्बू भाई, सब पैसा। आओ फुफ्फा, वही तरफ भैंस के लगे, चाहे घरे चला जाओ। अब छोड़ दिया भाई। जाओ। चलो। चलो फुफ्फा। रुको, दे दी पैसवा। छोड़ो फुफ्फा, पैसा वैसा हमारे खाता में लिख देंगे। चलो। ए, ए, नाऊ भाई, रुको। पैसा बिना दे जाए न दियो बात। पैसा दियो। हाँ, दी, दी धन, दी धन। दी धन। काहे झगड़ा कर दी? फुफ्फा, फिर 500 हमारो दे दियो, बाकी बा। और बाकी है 500? अरे यार, बाकी है 500 से ज्यादा है, हिसाब खोल दे तो बहुत हुए, लेकिन 500 दे दिए, कुछ दियो। लियो, हिसाब दोनों ने फाइनल है, लियो। ठीक? ठीक है, चलो। चलो यार, जहाँ फंसाए। आओ फुफ्फा। हाँ यार, संझा होइ गए यार। कहाँ गए बब्बू? नाऊ ठाकुर? बब्बू? अब बब्बू कहाँ है? वाह, वो तो निकल गए बब्बू भैया। हमहू जाइत हन, ठीक है? भैंसिया वही चरात बा का? हाँ, हाँ। जाइत हन। अरे, अकेला छोड़ो यार। यार, तोरी ऐसी तैसी करूँ नाऊ ठाकुर। ए, ए, बब्बू! पता नहीं कहाँ ही चला गा बबुआ, नाऊ ठाकुर छोड़ के चला गए फंसाए के। 6 बजिए ना, हमारा तो उन्हीं काम चालू कर दीस। आओ देखी। हे बरम बाबा, हे डिहवार बाबा, 5 मीटर के लंगोटा चढ़ाओ भी, रतौंधी वाली बीमारी से हमें बचाओ, इज्जत बचाओ, ससुरारी में केहू जाने ना पावे कि हमरे रतौंधी होत है। बबुआ। अरे फुफ्फा, ये चला नहीं, उते खड़ा है नहीं। पगलाइ गा हो का? अब हम हुआँ आउबे? अरे छोटे बड़े कोनो लिहाजे नहीं रह गा है। यहाँ दौड़ के। एक तो रतौंधी भगवान। आ नहीं सकते हो? ओहो। अरे फुफ्फा, दरअसल हम सोचेन ना कि भैंसिया ऐसे ना हो कि दूसरे के में चरे लागे, मेरा हुआँ खड़ा है ना हो। अच्छा चलो भैंसिया, आओ। दिना में भैंसिया चरउबो, घरो चलबो, संझा ले घरे पहुँचे के बा हमें। अम्मा के तबीयत खराब बा। चलबे, चलबे। तो चलो फिर ना। फोन आवा, फोन आवा। हेलो, हाँ अम्मा। बाद में बतला लिहो यार। कहाँ जाएगा बजारे? के फोन आए, के कह रहा? अम्मा फोन किए रहे, थोड़ा सामान लावे बा। हाँ। और फूफा, आप घरा चलो, हम सामान लेके आई थे। ठीक है। ई बताओ कि तोहार भैंसिया ई खवाए पियाए हो कि मुरकुटही मुरकुटही बनिन बा वैसे? अरे फुफ्फा, भैंसी फुफ्फा हमरे हाथ धइ देउ ना, सीधा सरिया में जाके रुके। अच्छा। फुर्त है। हमें नहीं विश्वास है। नहीं विश्वास है? ना। आओ, तुम्हें लगे हाथ धरा दी, आओ। आओ, नहीं तो कहबो कि हाँ, देखिन नहीं। आओ, नंबर एक के भैंस है। अच्छा। और का? हमें नहीं विश्वास है यार। भाई, कंकाली 60,000 रुपया लगा के गवा है, देखो। No, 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 no. अरे, ओहो, अरे।